यार, ये तो 50,000 रुपया दे मना, हाँ, 50,000 ले रहा है। मना करे रहे ना तोका, मना करे रहे ना तोका, बता, बता। यहाँ दुपहरिया में कुछ कामो धाम ना हो, तो मलवा बुलाइ ली का, तनी मिली नुली हो जाए। यही फोन लगाई, का करत पहले 4 घंटे। हेलो। हाँ बाबू। का हो करेजा, का करत हो? कुछ ना, बैठी है। कहाँ, घरे? हाँ। मुखिया जी बाटे? नाहीं, वो तो गए पंचायती में। पंचायती में गए हैं? हाँ। अब वो तनी के? नाहीं, हमरे बहुत डर लागत, हम ना आउबै। आवा तनी, तनी मिल हो जाए ना, बहुत दिन हो गया। अरे नाहीं, नाहीं, हम ना आउबै, रहा आवा, आवा, अच्छे की चुम्मा दे चली जाओ ना। नाहीं। ए, चुम्मा दे दू, जाओ ना, तू खड़ा बहुत, इतना दिन हो गया बा, आवा चली आवा। अच्छा ठीक है, आवत है। आवा, आवा, आवा। अरे हेलो, हेलो, सुना, सुना, सुना। हाँ। वो कहत ही वही हमरे कांधा पड़ो लगाऊ। अच्छा ठीक है, हाँ, हाँ, यहीं आवा, क्यों नहीं बा? ठीक है, ठीक है। रखत है। भाई ना भाई यार, कब ये इंतजार करा, बर्दाश्त ना होत। आय, बैठा, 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 बैठा। तू देखी नहीं? नहीं। सब हाल समाचार सही था? हाँ, सब ठीक है। चलिए सर। हाँ, चला, के देखे तो ना? ना, ये दुपहरिया में सब सोवत हैं, चलिए। अच्छा, हम तो आ जाए तो? के ना आए, हमारे गांव के आए, गोड़ तोड़ दे झांके से। चलिए, चला, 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 चला। चला जल्दी, अब हमके घरे जाए के है। तू तो घर नहीं बा? घरे केहू है नहीं, नहीं। तब एक चुम्मा दे चली तुमने। पहले गले उले मिले ना। चली अपने मलवा से मिल जाए यार, बहुत दिन हो गए ओकर मिले। हाँ, मिल ले ओसे, कुछ हो जाए तब कुछ काम वाम होए। अरे ये करौधवा के निचवा कौन कौन है रे? अरे, ये हाँ। हाँ, ना, मुखिया बिटिया ना होता है। मुखिया के बिटिया है, और कौन है? चटना है। वीडियो बने बेहतर सारे। नहीं, कबो काम फंसे ना, बताओ। जा सारा तो नहीं बताओ। मिले हम अपन के लेकिन दूसरे काम। मुखिया जी। हाँ। हमका एक बात बतावा। हाँ। ये हमरे बहिनी शादी करत है यहीं बगलेन, ई कौनो अच्छी बात आटे? बहुत गलत करत है। देखा इनका समझावा मुखिया जी। देखा मुखिया जी, ई गलत बात है। हमरे इज्जत के बात आटे, ठीक है? मुखिया जी समझे? हाँ। इनकर बहिन राजी बाटे। हाँ, हाँ। अब हम दुनो जन बहुत सच्चा प्यार करी थी। हाँ, हाँ। हाँ। अब बता, जब इनकर बहिन राजी बा, तो ई जब हम दुनो राजी ही ना, हाँ। जब हम दुनो शादी करते, इनकर काहे दिमाग फाटत बाटे? अरे मुखिया जी, पूरा हमार इज्जत लुट गया, बताओ तो, नाच रुका यार भैया, रुका, बोला। तू इनके बहिन से पूछ ले देंगे। प्यार करत हो तू इनसे? हाँ, बहुत सच्चा प्यार करत हूँ। हाँ। सच्चा प्यार करत हो? हाँ। का हो? का हो भैया? भाई। भाई है। अरे मुखिया जी, कौनो प्यार ना करत, ई झूठ बोलत है। ई बहकाए दिन बाटे एका। अच्छा, हाँ। बहकाए है। अब बताओ ना, तो जैसे कहे रहे तो रहाई सहाई पर सब बतौते ना थे कुल। बता सके भाई नहीं। तू उनको का कहत रहू? का कहत रहे? कहाँ रखी तो का? चाहे जहाँ रखी, आमे तरह रही, हुआँ रहबे, नून रोटी खाइए, ओका खावे, मरिए, सब सही रहबे, नहीं मंजूर रहे ना? सब मंजूर। दोबारा उगे तो नहीं ना? नहीं। का भैया, तू का कहत है? ए, हमसे कहे रही है, तू अगर नूनो रोटी खियौबा, हाँ, तो प्यार से उहो खाए लेबे, अगर लात जूता देबा, वो सह लेबे। कहे रहने एक दिना भाई हमसे एकदम ऐसे बाहों बाहों रहे, कहें कि नून रोटी खाए लेबे। अरे यार, तू भाई है, यहाँ ये देख ले, देख ले, अरे यार, एक दिन बात सुने दे, आराम से। अरे यार, बहका देबा मुखिया जी, हाँ? तोका पता ना आइबा। हम जादू मंतर सीखे यार, तू बता, प्यार हमसे बचपन वाला, जब से हुआ, आंगनी बाड़ी पढ़ते तब प्यार है माँ से। हाँ। ठीक है? हाँ। आंगनी बाड़ी में से पढ़ते हुए प्यार है। हाँ। चूतिया बनावत है। हाँ। चूतिया बनावत है मुखिया जी, देख ला। प्यार करत है। सुना भाई। अरे यार, तू कहाँ से मुखिया जी यार, तू समझा ना ये। बिटिया बोला, पूछ ले पहले। हाँ। बिटिया जो राजी होए, पूछ रखा। अरे तो यार, ऐसे कैसे राजी होगा? भाई ना राजी बने। अरे भाई ना, बिटिया तो हुआ राजी है। हमार गाँव नाक कटवाई दे यार। मुखिया जी, तू समझा करा कौनो बात। पूरे पिड़ौना भरम सच्चा प्यार कौनो करे वाला ना होई। मुखिया जी, क्या होता है यार, कुछ बात करवाएंगे तो। यार मुखिया जी। एक बात कही मुखिया जी। हाँ, बोला। कि हमार नाक कटवाई दे। हाँ, कटवाई दे, दे साहब। ऐसी अच्छा है, तू ले ले 50,000 रुपया हमसे। बस 85,000 देबे? पलट गया सारे, कौन बात है? 60 दे दे यार। अरे लग गया 50, पलट गया, कौनो बात। तू बोला जिन। हाँ। खाली हम कह दे, देखा, हाँ। अगर राजी बा, हाँ। ओकर भाई होए शादी, नाई राजी तो ना होए। चला, ठीक बा। चला, हाँ। चली ना, 60,000 देबे ना? हाँ, हाँ, देब, देब। ठीक। चला, आवा, चली। बताया ना। हाँ, ठीक है। चलो। समझू, तोहार भाई लगे मुखिया जी कुल बहकावे गया है। अगर मुखिया जी, अगर तोहार भाई कुछ कहे, तोहार भाई मुखिया जी लइ गए, कुछ न कुछ लोचा करही। अब मानू जिन बात, हाँ? काहे से माता सच्चा बात। आई गया। यार, मुखिया जी, आई गया गुपचुप कह के मुखिया जी। यार, ऐसे 50-20 उल्टा सीधा मत बोल यार। सारे, सारे यार, मुखिया सारे बहुत चुप रहा। हमरे कैसे देखा है तू? यस, चेयरमैन का बताओ गुपचुप। पंचायत सबके सामने सुना पहले। हाँ। भाई का ओकर का कहत, ओका पहले सुन बे। का कहत है? का कहत बतावा? मुखिया जी, हम राजी ना है, शादी न होई चाहे। इधर सुना, अगर राजी ना है तो जब बाहर राज सरकार कहे बा, अगर जहाँ अगर वो तो लड़की कह दे शादी करे बरे, वहीं राजी होती। सरकार इनसे ना कहे कि जहाँ लड़की राजी हो जाए, वहीं कह दे, ओकर भाई बाप तो राजी हो चाहे। घूस दे तो का? कैसे घूस यार? अरे, तू हियाँ आवा। हाँ। अरे, तू रुका यार। नहीं, नहीं यार, रुक, घूस दे। रुक भाई, तू हियाँ आवा। हाँ। हियाँ आवा तो दिखा दे किसी। हाँ। हियाँ आवा, दिखा। बतावा। अच्छा मुखिया जी, ई देखा था ना, ई तोरे बिटिया है ना? जी यार। अरे जी, ई तोरे बिटिया है ना? हाँ, हाँ, ई लड़कियो के है? ई लड़किया हमार दोस्त चटना है। अरे, कहाँ बा? कहाँ बा? मिलत रहेन, अब बतावा। हाँ। तोहरो बिटिया प्यार करे दूसरे से। अच्छा, और सुना, वो करते ही। सुना भैया, हल्ला जिन मचाया। हाँ। चल, हम तोहार पर, तोहरो रिपोर्टवा दे, तोहरो शादी करवा देते हैं। शादी करवाबा, हाँ। तब एक डिलीट करबे। हाँ। नहीं, पूरा वीडियो फैलाई दे। शादी करवा दे, चला, हाँ, चला। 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 तो सुने, जैसे कहा मुखिया, जैसे करे। हाँ, ठीक, वैसे हो जाए। मुखिया जी, हाँ। का बात करे, सी जाए पलटुआ से? कुछ ना यार भैया, जब लड़की राजी बा, शादी करवाई देते हैं। तो यार, तू कैसे बतलात है यार हमसे? का करी यार भैया, जब लड़की राजी तो का, में के का कर सकत है? समझा? अच्छा बताओ मुखिया जी, अब ये निज के शादी होइ जाए आरी बगली, इनका जब मन करे तो अपने बहनी से मिल लें, इनका मन के बहनी कहे जब तो अपने नैहरे चली जाइए। सही बात है। हमारा मन करे हम जामो जब सड़ुने से मिल के आई जाए। हाँ। दोनों पंचायत आते ही। ठीक है, अब निज के ससुराल रहे, जब मर्जी तब हम चले जाए, जब मर्जी एकदम खबरदार। ए यार मुखिया, ए मुखिया, देख ला। सही कहा यार, देख ला। जई बार आएगा किलो रसगुल्ले के लेके आए। हम छेना खबरदार मुखिया, ऐसे बोला तो। का जान ले। देख ला यार मुखिया जी। पहले सुना, पहला बार। अब मुखिया जी अगर तू कुछ करे तो समझ ले हमारे पास हथियार बा। शादी होए। होए ना? हाँ। समझे भाई, मुखिया जी हमार करवा दो। होए यार, शादी। ए, हाथ नहीं लगाओ यार। एकदम क्या कहता है? का भाई? 50,000 रुपया कहाँ जाए? हाँ, हाँ। ए, यार, ये तो 50,000 रुपया लेता है। हाँ, 50,000 ले रहा है। मना करे रहे ना तो का? मना करे रहे ना तो का? बता, बता, देख ला मुखिया भाग गए, हम तोका समझा देता ही, बियाह कैंसिल कई जा। बियाह कैंसिल है, तोहरे के एकलौती बहिन है भाई, करवा यार, तुसे समझा ना यार। अच्छा, ये खुश रहे, अबे घरे ले आई जाबा, तू से राती सोई गया, कहूँ जहर फांसी लगाई खाई मरी, का करबा? कहो, तोरे हिसाब से सही लागत बा। मेरे हिसाब सही बात है। ए, तू हटा यार, हियाँ से वो सब देखा तन खड़ा हो, हो। अरे हुआँ घेरे है। अच्छा बतावा, पता बा, तू अगर अपने बहिनी के शादी कराई देबा, कसम से बहुत मस्त रहे। और यह जिंदगी भर खुश रहेगा, खुश रखब, कौन चीज कमी ना रखब। सोना चांदी गहना साड़ी फाड़ी सब चाट चाउमीन फुलकी गाजे रहबे। जब माना ताल के दिया, लेकिन दहेज एक रुपया ना दे। तू दहेज जिन तो सिर्फ अपन बहिन दे बस। जा लइया, लेकिन दहेज एक रुपया ना दे। दहेज, अरे यार, प्यार में दहेज ना दिया जाते। मुखिया का देखा है, जौन अरे मुखिया देखे तो बिटिया। क्या कटना सब जन दुनिया मार रहे, उसे तो फंसी गए। ई बरे उ भगा सा पलटुआन ही। सर, हमसे 50,000 समझे? और ई वीडियो में सब तक के रखे रहबे। तू देखा यार, देखा भैया। तो, तू देख ले, हाँ, देख ले। देख ले यार। देख ले, देख ले, देख ले। हाँ, ई वीडियो सब तक के रखे रहबे। वैसे मुखिया हमका सब ना समझे, ना समझे। समझा, ए, इधर सुना। मुखिया इनका बनावा यार, जानता है? मुखिया। मुखिया जवन चीज ना हो तो ओकर करवा देती। समझे? इनका मुखिया बनावा बढ़िया से। गाँव में अपने जौन जौन काम ना होत होई, हमका बताओ, यही पूरा वीडियो दिखाए, कुल मुखिया से काम करवाओ। हाँ, सही ब्लैकमेल करवाई। चला सारे के 1 लाख रुपया भैया मांगे, और पूरा गाँव में करवाई काम। अपने बहिनी खा, हाँ। भैया खातिर दुआ बा। दुआ भाई, हमका दुआ बा। हाँ भैया, ले। जा जल्दी आ, मैं आराम से। ले। अरे यार, जल्दी आ, बाबू, यार। जा यार, जल्दी जा। जल्दी बात होगा। अरे यार, जल्दी में जाए यार, बियाह सिया पलटा ही दांत बड़ा जल्दी आवा, मुखिया चला जाए ते पलट गया। ये या, तू वो आइठा जिन भाई, ये जाए भाई, हम जाए जल्दी। ए भैया। देखा यार, जा भैया यार, तू सब का कहा, मानी ली ना भैया, सब कुछ कहीं ना सकी यार। हाँ। जा यार। बस, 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 बस। ए, अच्छा भैया, गोड़, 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 गोड़ जिन। गोड़ ना रखा जाए, पागल हो गया है क्या? चल, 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 चल। हाँ, चल, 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 चल भैया। चला, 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 चला। अगर मिला है अपने बहिनी से ना, मन